वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। ए चचा। का भैया? मिस्त्री है कि लेबर है? नाहीं, मिस्त्री है भैया हम। हमार काम कइ देबे? चला कइ देब, काहे न करब? केतना दिहाड़ी लेबे? 500 रुपया भैया। 500 रुपया? अरे मिस्त्री हइन भैया। कुछ कम बेसी ना होई? एमन कौन कम बेसी हो, जौन दिहाड़ी चलत हो उहे चलत हो। 1 घंटा काम हो, 400 रुपया ले ले, हाँ? चला ठीक हो, 400 में कइ देब। चला। चला। अरे साइकिलिया चला, गड़िया मत बैठा, साइकिलिया चला। अच्छा ठीक हो। आवा हमरे पीछे पीछे। चला आवत ही पीछे पीछे हम। चाचा, यहाँ साइकिल खड़ी कर दे। ए भैया, का? देख ले, ये हो। हाँ। कितना मांगत है? कितना देबे? बहुत करब, 1000 रुपया देब, और कितना देब? ले भाई, 1000 दे। सौदेबाजी हो रही है किस चीज़? ला, ला। ए चाचा। का भैया? एक काम करा तू। हाँ। आज कमवा हमार करे के ना हो, यही 100 रुपया ले ला, जा तू अपने दुकाने पे बैठा, फिर जब हमें काम लगी तो बुला लेब। ठीक भैया, कौनो बात ना हो, जब काम लागी तुरंते बुला ले, हम आ जाब। ठीक, ठीक चाचा, जा तू। ए भैया दुकानदार, तनी एक ठे कैश देतो। को चाचा, तू तो कामे करा, कैसे लौट आया? लिया गएन भैया, कहा आज ना कराई चाचा, कराई तो बताई, हम कहे ठीक है, बस 100 रुपया मोके दे देन खर्चा बर्चा। चला ठीक बाटे, ले। का हो चाचा? का भैया? अरे आज चलबे हमरे घरा कमवा पे? काहे भैया, हम तो खालिए बैठे हैं, तुरंत चलब। चला। अरे साइकिलिया चला मर्दवा, काहे गड़िया भागा, साइकिलिया चला। अच्छा चला आवत ही। आवा फट से आवा। तुरंत हम पहुँचा, तू हम पहुँचत हई। का भैया? ठीक बा भाई। देख ला, अगर ठीक देखा तो रेट वेट होए। 900 रुपया दे भैया एकर हम। काहे रेटवा तोड़े चला जाता है भैया? रेटवा तोड़े ना जात है, देखा देव को दे, नहीं भैया तू अपन लइ जा। लावा 900 रुपया दे, दे भैया, जाओ नहीं दे तू। ले ले 900 रुपया बा। चाचा हो। हाँ। एक काम करा, आजो कमवा करे लायक ना हो, हमरे घर 100 रुपया ले ला, तू जा अपन दुकानी, बिहान आई लिया लेब ने। कौनो बात ना भैया, दुई कदम लिया के आवत है, 100 रुपया दे देते हैं, का दिक्कत हो? ठीक चाचा, खड़ी के दा, जा। का भैया दुकानदार, का हाल बा? हाल तो ठीक बा चाचा, का बताई, बहुत हम परेशान हई। काहे भैया? एक हफ्ता से हमरे दुकानी पर से साइकिल चोरी होत बाटे, हमें पता ही चलत बा। साइकिल चोरी होत हो? हाँ। हाँ। चला दुकानदार, हमरे साथे तनी चला तो। चला। आवा। देखा भैया, ये साइकिलिया हो? हाँ चाचा, साइकिलिया तो ये बाटे। ले, ले, अपन ले चला। कहाँ ले जाते हैं? अरे भैया, हम गलती से साइकिलिया इनके दुकानिया पर से उठा ला रहे। इनकर साइकिल ले गई हैं। जवन तोरे सथवा लड़िकवा आए रहा, ओकर ये धंधा बा, उहें जाई साइकिल चोरवा के यहाँ लेके आई, हमरे के यहाँ बेचाला। अरे भैया, इनकर साइकिलिया दे दे। 900 रुपया दे, मैं तो 100 रुपया तोहूँ ले जा। अरे भैया, साइकिलिया इनकर दे ना बा। अरे बोले, ना जा मतलब। अब तू हमारे दुकान में मत आया दोबारा बैठे। अरे तेमन हमार कवन कसूर है दुकानदार, हम